कहा यार, तू तो डरवा देहा राजू। अरे यार, का हुआ, तू दूसरे घर में झाँकत हा? घर आटे के हमार सरिया है यार, अपने गोरुआ बछरुआ के देखत ही। अरे यार, तू तो ऐसे देखत हुआ जैसे सरियो में ता मेहरारू है। गोरुआ बछरुआ देखत ही, शांति से बैठा हाँ, ना बैठा त फालतू बात ना करा, तू अपन काम बतावा, का करे आया हा? चला, नेवता खाए चले का है। नेवता खाए चले का है? हाँ, चला, नेवता खाए चले का है। अरे, नेवतुआ ठीक ठाक आ जहाँ है। अरे यार, पूरा बड़हा व्यंजन बना है ओकरे खिया। चला फिर। चला। बहुत गर्मी यहाँ यार, ये गर्मी में तो पानी पिए जाए, नहीं जान चली जाए। जा यार राजू, हम तुका जो ना तोरे घरे ढूंढती है, तू आवा या टोलम भीख मांगे। तू यार आवत है जब तो तबोसिन बोला थे। अरे बतावा, हम बैठ गए, तू खड़ा हो गया। तू वैसे बतिये कह दिया, भीख मांगत ही। अब भीख ना मांगत तो ऐसे चिरकुट से कपड़ा पहने आ फटाक का मन आदमी समझे, जे देखे वही के भीख मांगत आ तू। मतलब जे चिरकुट फटा कपड़ा पहने भीख मांगत यार, देखत आवा काम करत है, ईंटा ढोवत ही, पैसा कमाए आए ही। तू अपन कमवा बतावा जौन, अउ तू जब आवत तब उल्टे सीधा बोलत है राजू। कहा वैसे सहुरो है, जे देखे तुका कहे ना भिखारी है तू। एका देखा का हाल बना के रखे आपन फटा फटा कपड़ा पहने आ। का करी, नया 10,000 के कपड़ा पहन के ईंटा ढोई? बतावा तू कमवा आपन बतावा। चला जौन है आज नेवता आवा बाटे वो वीआईपी होटले में। नेवता आए बा? हाँ। चला फिर आओ चली। चला। अरे का यार? बगला यहाँ का यार तू एकदम से? का बा? अरे यार, ये भेष मचल बा, जो ना पागल वाली भेष मचल बा, होटल वाला मार के भगा दे, चार लाठी हमहू के मारे। हम जात रहीन घर से गाड़ी लेके आवे, तू हमरे पीछे पीछे चला आया। अरे कम से कम नीक सूट कपड़ा उपड़ा पहन ले, फटा पुरान में चलबा, चार लाठी खउबे तू हमका। जा कपड़ा पहन के आवा घरे से। दिमाग ना ले, कैसा कैसा आदमी है। का हो, अब तुका इहे बचा है? तो हमसे एक बार बताए होता, तोरे ता सुल्तानपुर में सिक्योरिटी गार्ड के बढ़िया नौकरी लगवाए होई। कौन सिक्योरिटी गार्ड? तो के के घर आटे ई? ये हमरे घर आ यार। तो आ घर आटे? हाँ। गड़िया के के आटे? पड़ोसी का है, बैठा हम आई तो हमरे तो होए। अरे तो यार, जब घरा तोहार आटे, गड़िया तोहार आटे, तो का सिक्योरिटी गार्ड के कपड़ा पहन के तू यहाँ चौकीदारी करता है? कहाँ चौकीदारी करता है यार? तो का करता है कपड़ा पहने आ सिक्योरिटी गार्ड के और सीटी बजावत आ तू? ई सीटिया देख के तो आइन हम। अरे यार, बचपना याद करत रहेन, अपन सीटी बजावत रहेन। तू यार फिर आया, तू आवत जब यार, तू माथा पंचरे होत है, आवत तो तू आधा दिमाग ले खा के चला जात है। बतावा कमवा। वही कमवा है, चला। कौन कमवा? अरे यार, वही कमवा, पिछला वाला। अब खुल के बता, कौन काम? अरे, वही पिछला वाला कमवा है। इतना ना यार, दिमाग हमार खराब करा, तू आवत है, तू कमवा बतावा। नौतवा चापे जोन जावा जात है, वही चला। अबे सारे नहीं के तोरे लगे इतना नौता कहाँ से आवत है? तू जब देखा तब दलिद्रेस के पहुँचा रहा, चला हुआँ नौता खाए का, हुआँ नौता खाए का, साले एकदम दलिद्रे यहाँ का, और हमहू को हम शामिल कैले है यहाँ। अरे यार, हम सीजन चलती है, तुका ना मालूम है? हम हर एरिया में नापे रही थी, जहाँ जहाँ नापे रहा थे? और का, कहाँ कहाँ आज नौता है, कहाँ कहाँ ना है ना। हमका नौता से का मतलब बा, हम पहुँच के हुआँ हम खावा जे हम तू, तो चला आवा जे ओनिया से मुँह पोछ के। तो हमका का करे लइ जात है अब अगर नौता का है? अरे यार, तू वहाँ मित्र है, मान ला चार बात कहूँ, हमका तू बोले डांटे, तो हमरे साथे साथे तुका ना बोले डांटे। तू यार लइके जात, हमका एके मतलब है, खवावे ना मरवावे, जूता मरवावे जात है। अब ना जा भैया तोरे साथे नौता खाए, भाग ले यहाँ से। एक तो तू आया जब तक दिमाग खराब कर दिया, हम नौता खाने जाब एकदम दलिद्रे, आप पेट धोए पोछ ले यहाँ। दोपहरिया में चला उबा नौता खाए, संझा न टाइम चला दिन में नौता खाए बगैर नौता खाए। चलबे कि ना, एका बताओ। ना भैया, हम नौता खाने जा पाऊँ। हमार जान छोड़ दे, हमार जान आफत में ना डाला। ठीक है, जा, तू ना जाबा, हम जाते। आज की बात कहे ना फिर, आज से माता गद्दारी कही हमरे साथे, जा। अरे तू एकदम दलिद्रे है, हम जान गए पेटा आदमी यहाँ।